अरे, बड़े एक मौके भेटाइ गया। का भौजी? तो चलता उठा देता है। उठा दी? हाँ। अरे तो भौजी, हम तो ये खोजत रहे थे कि केहू के रहरी बहरी में उठाई हम। अरे, बहुत वजन बा, देखा, संभारा। अब जल्दी। कौनो बात ना, संभाल ले। और उठावे को ना? अब। अरे हे भैया। का? हमारी पतोहिया देखे है? हाँ, खिलौंडा लिया कर रही। अरे हमरे बापा रे। अरे कमजोरी गई भैया, तनी बचाओ तो। अरे सिधवा जात रही। ओए बापा रे। अरे माई रे, रहरिया में गए हमार नकिया कटाई का। अरे कहाँ के मेहरारू मिल गई हमरे नसीब में। अरे बड़े बापा रे, हमरे बेटउआ के नसीब खराब होइ गई। का हो? का भौजी? आए मजा उठावे में? मजा तो बहुत आए। मजा आए, गाड़ी खींच निकल दिया उठावे, कहा थे मजा आई है। भारा, भारा बहुत बलमन, कहा थे हम बहुत मजा आए उठावे में। बहुत भारी रहा था बे। भारी निकल रहा। गया कीच। अरे, चल, चल, चल। हाउ तोहार सास इनका? अरे बाप रे, अब तो फजीते ये भैया, तू हमरे साथे, हम तोहार गलती कइ देंगे, अब बुराई से समझ आना। अब तो हमरो इज्जत जल्दी भाग चला घरे। अरे हे, हे, रुक, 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 रुक। कहाँ लेके के रहरिया में रही रे? अरे, हैं? ए माई, बहुत भारी रहा, गरे उठवावे, इन गरे उठावे। करे दुनिया देखित का कही थी के रहरी में लेके रही। अरे, तो रहरिया में चली गई, का होई है? हैं? उठावे दे रे माई। हमार मुड़वा नीचे कर भी कहा था। मुड़वा नीचे काहे करब? हैं? अथुआ घास रहा, घसिया, हम कहे, "चल भैया, हमार उठावे घसिया।" कहीं इनकर पतोहिया बड़ी खराब बाई। खराब, खराब ना है बाय। हाँ। सिर्फ सोचा था नहीं, चली, चली घरे। अरे भतरा काटी का जनी, भाई बाप काटी का जनी, कहाँ, कहाँ लेके, कहाँ ओके लेके उड़ाली बाय। ई बड़े रहरिया में गए भाई, 2 घंटा हो गल तो के गए, कहाँ रही? टाइम न लगी। करे हमार दुनिया का कहे के कर पतोहिया रहरी, रहरी घूमत है। तो रहरिया में घास बात और कहाँ जाई, दूसरे खेतों में काटब बगारी गरिया तो काटब वही, हम। वही कुछ हवे बदे बोलाए रही रहरिया में। और क्यों ना मिला ना, कोनो बुढ़वा मिल गया तो बुढ़वा से उठवाई ले होई। हमें बोलाए होती, ओके बोलाए होती। हाँ, तो जब केहू ना रहा मौके पे, जे मिले तो उही के हम कहा उठावे के, अब उठाए दे से का होई, गुनाह कइ देस कौनो कि हम कौनो चोर छिनारा कहीं ना आए अंदर में जाके। देखे वाले उहे समझ जाए। देखे वाले सब सोचे थे जो सोचत बाबू। अरे माई, माई। कहाँ तू है? अरे हम घूमत है। का भौजी? अरे कहाँ घूमत है? गरे उठावे। उठावे? हाँ, के भौजी मिले रहे, कहेन हमार उठाए दे, हमका उठाए दे। अरे राम राम, इहे तू करत बड़ो, तोरे शरम वरम ना लागे? बतावा तो है, तब तू रड़ुआ एकदम जौन है ना, हमेशा तू चक्कर ही काटत रहत है, हर बार ओ तू भौजी, जा रही है। क्यों बेचारी मुसीबत में है, ओके हम उठाए दे, तो मैं कौन दिक्कत कर दे हम? अरे ये तू काम रही बा, जाए के ये उनकर उठाए दे, जाए के उनकर उठाए दे, जा बार बार जाए के ये तो बहुत मार खाता, सुधर गया, बताए देत हई हम। हाँ, शादी बियाह कइला बा। मोर दाढ़ी आज पसंद कहिए शादी बियाह करी, ये कुल करत है। तोरे कोनो बहिन वहिन हो? बहिन? हाँ, वही कइ ली बियाह हो। हमरे बहिन के नहीं, हमार बहिन तो पूछबे नहीं करी। का हमरे चेहरा में कुछ हो का? अरे कुछ ना बा, तोहरी के नाई से खाए ला और हरी हरी घूमा, ऐसे थोड़ी ना होई। कमाबा धमाबा तब शादी बियाह होई, कैसे शादी बियाह होई? सही कहा तू, सही कहा तू, कमाई धमाई ली तब। तो के रहा, केकर उठाए गए रहे? अरे ऊ रही ना। ए? राकेश। अच्छा, गुजर दाई पतोहिया। हाँ। अरे तब तू ओकरे चक्कर में पड़ा है, उ जान ले कि कितना जने के लई डूबी है, तोहू के लेके डूब जाई, बताई देत हई हम। ये डूब जाई? हाँ। समंदर हो का? समुंदर ना, पैसा कौड़ी जितना रही ना, पूरा उ चूस ले, ओके ऐसे मत जाना, ओकर पतो बहुत चाप्टर है उ। और का? चूस लेते हैं। और का? जा तू एक चक्कर पड़ा है ना, पता चल जाई। हम जा तोरे माई से चला, तोरे घर बताई ना, अब तोरा कैसे बोल के पतोहिया भौजी बताओ मत। हैं? बताओ मत। काहे ना बताऊ? वो हमरे घर बताओ मत केहू से। अरे हम मेहरारू के निकाल कुल सारी फारी में तू आ गए, पता नहीं का करत है। अरे का दीदी? हाँ, का बतियावत में? अरे ए बुढ़िया, कहाँ पी गए रहू? तो हम लोग का फुसुर फुसुर बतियावत है दोनों जने। सुना था हमने जब बतियावत है। अरे सुनत का आऊ हैयत बतावत बा पकड़िया, का उ रहरिया में रहे? हमरे पतोहिया शिकायत करत है। कौन शिकायत करत है? शिकायत ना करे, तेरे पतोहिया भलाई करे है। भलाई करे है। और तो पतोहिया कहाँ, कहाँ, कहाँ रहरिया में से पता नहीं कहाँ घूमत बई, बतावत रहा होई, कहाँ सुधरे अरे सुधरे। भौजी, घूमे ना बाबू। हाँ? असल में देखा, रहा बहुत वजन। अच्छा। तो हम कहे अब अकेले हम उठाए ना पाई। हाँ। अब केहू बुलाए ले, तो अच्छा। मौके से नहीं दिखाने हाँ। पकौड़ी। हाँ। तो हम कहे, "भैया, अब हमार उठाए दे।" हाँ। तो इन गए उठावे, तब तक माई आई, जो माई लाग गई आवे, वही हमें एक किनारा लगाई दे सब में। काहे ना लगाई? अब तो तो बहिनी, तू एके बतावा, गाँव के सबसे वो ऊंचा लड़का है उ। वहाँ जान लेके एक नंबर के हरामी हो। हरामी हो। उठावे जाता हूँ रानी में। अरे, आओ तो है के नाम लेता, हमारे पी गए हैं। हमारे पी गए हैं। हम गलती कर दी। गलती तो हमारे बोला गया थी, करे बुढ़िया, हमारे बोला गया, तुमने उठाई दिया, तुमको मेहरारू रहे ना। जा रही, ये बुढ़िया रही, उठा ए बाबूजी, हमें तो हरामी बनाऊ है। हाँ? दीदी। हम हरामी है। तब का है? देखा तो का कह रहे हो? साया हो। साया हो। इनकर मामा की ये कह रहे कि जुए शादी बियाह करते ना बा। तब तो हम तो बिल्कुल देख, हम तो जरूरत बिल्कुल देखे थे, हम तो फ्री उठवा दे, हम तो उठाई दिए तो तुरंत काम हो ये चली आई हम। हाँ, तब तब तक माई आई जा। अच्छा, एक काम करा, देखा बात गाँव फैलाओगे, नहीं तो बहुत बड़ी बुराई हो जाई। नहीं, माई, हाँ भाई। माफी भी मांग ले, जाले नहीं तो तुरंत शोर होइ जाई। लुकी वाला के अरे नंबर 1 भाई। भैया, आग लग जाई। अरे का कह गई? का अपने आँखी देखे का कह गई? तू ऐसे ऐसे करत है जवन। तू बहुत ज्यादा सीधे पता ही चला है, तो सरे में भोग जाबी बूढ़ा, तनी दबाए के रखा। तो बड़ी निक है। बहुत निक बा ना, तो पता चल जाई निक है। बहुत निक है। हाँ, करिया है तो और करिया हो जाबी। हाँ, जब निक बढ़बे करी, अपने आदमी के निक है। हाँ, अब पता नहीं तोरे संगे हम चली रंगरलिया मनाई, तोहर से हम काहे काम करे, बतावा, इतनी बड़ी बदनामी हमें मिली है। हाँ, काटे तो बहुत बदनाम होइ गए। बदनाम होइ गया, तोहार बियाह होइ, हमार तुम्हारा होइ गया बा। अब हम काहे तोहार ना होइ दे, समझा? ये देख ले, ना होइ दे। हाँ, आओ तो लोग, तू तब तक वो चली आई घरे से, पतोहिया का तो सुबेरे भर ना पता चली है। का आप सुबेरे में निकली भाई, खाना ना बनाए रही? खाना वाना बनाए के हमें खिलाए के हाँ, तो ठीक है, तो खिलाए जा रहा था। हाँ। हाँ। डरे गुरु अभी तक घास करे। उहे उठवावे सिर्फ घरे, उहे बतावा, इतना आदमी इतना बड़ा, बता दो, इतना बड़ा, उहे आदमी है ना, इतना बड़ा बतंगड़ बनाए थे, चालक हम का करी, हम तो आपन पूरा इज्जतिया डुबोई ना है। इनके साथे साथे हमरो इज्जत चली गए। का चली गए? इज्जत। तोहार कौन बात, हम चली गए, तोहार इज्जत। हम बहुत अपन बड़ा इज्जत वाला बना है। तोहार इज्जत चली गए। हाँ, इज्जत चलत है। हाँ। देखा, बात यहाँ बा, जिनको जहाँ बाय, वहीं रहा, खत्म कर दे। हाँ। नहीं जान ला कि हमरो इज्जत हम का करे बात हर बार करी, जा उड़ा। नहीं तो कहियो कहियो भतार को दवा बताई तोहार अम्मा। हो जा, नहीं पूरा बहिनी, हमें कौन दिक्कत, हमें कौन परेशानी बा? अगर तोरो उठावे तो बताई। हम ऐसा हमरे लग जाए उठावे ना, तो जान लो कि हमें समझाए देब हम, ऐसा मत जाना, हम ऐसा इतना मोट मोट ले, चाप नहीं है, जाएगी। हाँ, और ऐसा हमें ओके मत समझा। बहिनी हो, हम अकेले उठाए लेब अपन, हमें कहीं जरूरत ना उठवावे की। बाहुबली हो का? हाँ? और का बाहुबली खबर करी? तो उठाए, तू यहाँ से गाम उठावे वाला? तब तो भैया कैसे उठावत हुई है? हाँ? जब तू बाहुबली है, तो भैया कैसे उठावत हुई है? ये भैया? हाँ भैया। कटप्पा, अरे कटप्पा की बात है, नहीं। भैया का उठाई है? भैया तो सट्टा मरिए, सट्टा, सट्टा। हाँ, जा, सट्टा, सट्टा ना मरिए। हाँ, सट्टा, सट्टा मरवा दे।